ई हमार सरसौआ है हो, सरसौ के पूरा नाही होई के बाटे। आवा जे आज बुजरिन के आज रगड़बो करब हम। या तो छिनराइन बंद होए, या तो आज जौन है हमार सरसइन रहे आज। आज इनका घात छोलवाइन थे। आज घात, आज तेरी घात छोलनी इनकी। मारा तहीं पूरा बेवज के बहाई दिए तहीं बताओ। अरे राम रे, हे चेलवा। हाँ। अरे रोज घास काटे आवत ही। चल, हम घुस के बैठ जाए। आज पकड़ब जरूर। आज जे आवत ही देख लिहा जाए। हाँ। चल। चला। चल त। आई ना करेरा घुसा रहे। हाँ, हाँ, एकदम पकड़े। कहाँ एकदम अंदरवा चला जाए? नहीं, एक बार बैठा रहा घुसुर के। एकदम यहीं बैठ जाता है। हाँ, बैठ, बैठ आज। आवाज दे आज इनका सभी के। आवाज दे। तावा, ई हमार सरसौआ है हो। सरसौ के पूरा नाही होई के बाटे। आवा जे आज बुजरिन के आज रगड़बो करब हम। या तो छिनराइन बंद होए, या तो आज जौन है हमार सरसइन रहे आज। आज इनका घात छोलवाइन थे। तेरी घात छोलनी इनकी। मारा तहीं पूरा बेवज के बहाई दिए तहीं बतावा। इतना हमार नुकसान बतावा, हम बीमार पड़ा रहे। आज कई कई दिन से खटिया पकड़े यही। ये सभी आई आई बतावा, यही जवन है घसीटे नहीं कुल। ससैया उपार लिया तहीं, तोड़ के पूरा उलार दिया तहीं, बतावा, अरे बाबा। हाँ उस्ताद। बैठा रहे आज। अरे, हे तोरे बगलिए बैठी। आज आवाज रगड़बो करब आज छिनारिन के। अरे, करब बहुत मार। हाँ, आज रगड़ गया है यार। दीदी, हाँ, आज बोला। कहाँ जाब जाए काटे घास, समझ में ना आवत बा। चला घुरहु खेते में हुई घास बाटे बहुत ज्यादा सुने हैं। लेकिन दीदी, सुना नहीं, बुढ़वा बड़ा टेढ़ बाटे, कुछ तो बोला उला लगे तब। नहीं, ऐसे तो नहीं लागत बुढ़वा, लेकिन अब पता नहीं कैसन बाटे, कैसन नहीं। चला देखा, घास काट जाए। हाँ, कारी नीचे ऊपर घासिया नीचे सब ये रख दे। सही। चप्पल ना पहने हूँ? नहीं पहने, टूट गयो, का बताई चप्पल वही। चला, चला दीदी, जल्दी चला कि नहीं तो कहीं आए गए ना घुरऊ तो जानू लिया कि बवाल हो हाँ, हाँ, जल्दी चला, काट लेवा जाए सरसों। हाँ। सरसों काट के घास रख लेवा जाए। ऊपर से। हाँ। चेलवा। हाँ उस्ताद। आ छिनारी ने आवत ही रे। हाँ उस्ताद, देखत तही महू। बोले जिन। नहीं बोला ना, तुम्हारे बैठा। हाँ, आज इनका सभी के रगड़े के बे। हे घास बाटे ही, चला काट लेवा जाए। हाँ, चला दीदी, बैठा ही जाए। हाँ, यही चला छोल काट लेवा जाए। एक ठे बात बताई दीदी। हाँ, बोला। जौन घुरहु बाटे ना, हाँ। शायद ना उनका लइका बंगाल से लेके आल बा, पतोहिया बंगाल से लेके आए बाटे। हमहू, हमें ना मालूम रहा, लेकिन तू बताओ तो का पता सही लइका है। हाँ, अरे ऐसन पता न का बोला, तई कुछ समझो में ना आवत है, लेकिन हम ओई पर जात रही दवाई लेवे, हाँ। तो हम देखे ऐसन पता न का बुढ़िया झगड़ा करत रहे, खूब खूब बुढ़िया झगड़ा करत रहे, कुछ समझे में ना आवत रहे का बोलत रही। पता नहीं, ऐसे होबे करती बंगाल वाली, ऐसे बोलबे करत। लागत है जादू टोना कुल कर दिए बाटे। हाँ। जादू टोना करके लगत है उनके लइका के अपने बस में कैली है बा। हाँ, और का? आ लइका उ ना दीदी, खाली वही के सुनत हा, केहू के सुनत ना। सही कहत हूँ। का करे, खाली ले कह ला चला के अंदर बुढ़वा कही हमरे। हाँ, चेलवा। हाँ। आज पकड़ में आ गई है, हाँ। भाग ही ना पावे, ते आगे से पकड़ हो पाछे से। हाँ। आज इनका सबक मजा सिखाई दिया जाए। आज पकड़ में आ गई हो तू। बतावा, इतना हमार कुल खेत नाश करने आए हो। बगल होता। का कहे हो कुल हमार तू? आज आए नहीं हाथ गई है, देखता आज आए हो, रोज रोज कटल के भाग देता हूँ, कहता हूँ आज आए यही। देखता ना बुढ़ऊ। देखा हूँ पूरा हमार सरसैया नाश होई गई बे। ए बुढ़ऊ, हमने ना कुछ, तू आपन ला ला। अरे हो देखा हो। ए ला। जबरदस्त। पहली बार आए खेते में। अरे बतावा ला। आ गई हो तू। छोड़े तो हमारा, समझा? अरे कैसे छोड़ी, कुल हमार नाश कर दे हो, छोड़े भी जा। हम तोहार नाश छोड़े भी जा, नाश किए हो। छोड़ो हमार दीदी कहाँ? बड़ा। अरे, अरे, हाँ। पकड़ रे चेलवा। हाँ। आज पकड़ में आ गए नहीं, छूट गई, चली गई रे। ए, तसलवा छोड़ ले। बहुत बढ़िया कहे, बहुत बढ़िया किहा चेला। तसलवा नहीं लेके अरे, आए केकर चेला है?